अंगने में गोबर लिपाए रखूंगी, अंगने में। अंगने में गोबर लिपाए रखूंगी, अंगने में। उसी अंगने में सासू का आना, फिसला पैर गिरे धम धम, नीचे सास ऊपर हम, रोए सासू हंसे हम। अंगने में, अंगने में गोबर लिपाए रखूंगी, अंगने में। फिसला पैर गिरे धम धम धम, नीचे सास ऊपर हम, रोए सास हंसे हम। अंगने में, अंगने में गोबर लिपाए रखूंगी, अंगने में। अरे काव करत है रे तीनों मिली हलवारन के बिटिवा? ए बुढ़ंची, जैसे जैसे कुछ काम करो, तैसे कौनो न कौनो ओर से आई के प्रकट हो जात ही। बुढ़ंचा, पता नहीं भगवान कितना इनका जीवन दान देहे हैं, कितना इनका आय पे द्वार बढ़ावत जात है दिन ब दिन। अरे मूड़े पे तांडव करे खातिर, हाँ नहीं तो। तीनों जनी मुँहा में दही वही जमाई के बैठी हऊ भतरा काटो लोग। काहे नहीं बोलतू जब हम बोलाइत है, आय? अरे बूढ़ा, कहियो तो मिलत ना दही वही आँखी देखे का, तो हमरे तीनों जनी मुँह में जमाए के खाई लेइत है। तुहू खाबू का? बोलो, खाए के हो तो उल्टी कर दी, खाई ले। बहुत सही बड़की जीजी। लोला लाल के बिटिया घुघटा हो भतार काटो। बहुत बत्ती से निकाल के ही आती है कुकुरियन की ना, चिमटा लइके एक एक दतवा खींच लेवत है। तीस का बत्तीसौ, जानियो, हमरे सामने ही आई ना घोड़ियन की ना। आ तू का कहत हो, दलिद्दर का बिटिया, पियारे का माई, उल्टी कह के हमका दही खियौबू तो, आय? मैं खियौबू तो, लोला लाल का माई, अरे बस दहिया हम कितना खाएन और कितना उल्टी देहन। मार माई नहीं के, हमें दही खियावत ही, मोटका भैंसिया, गदहिया, हथिया के सोड़ने है, शरीर ले है। हे बूढ़ा हे, सुबह सुबह खंभा में बतना चढ़ाई लिहे हऊ। इतना नशे में रहा तू, हमेशा हमरे तीनों मिली के ऊपर हमेशा खौहान रहा तू। अरे हमरे ऊपर बूढ़ा का नजर पड़े, और हमरे बाप महतारी के ऊपर चढ़े, ऐसे पहले हम यहाँ से खसक ले आई बहिनी, खसक ले आई था बहिनी। दखिनहिया रे, बड़की जिज्जी तो प्रसाद मिल गए, चल खसका जाए अपने लोगन। हे राम मिलन का बिटिया, गोरहर का जुल्फा हो, कहाँ चलियो कूदत की? कहाँ चलियो? कहाँ जाती हो? आय? मने तोरा तीनों जनी रही का है और घरे काम नाई होता है? तुलसी माता के तोरा सबका दिया बत्ती करे के टाइम नाई मिलता है। आय? कार्तिक का महीना चलत बाटे ई। नाई कहती नहाए धोए के आपन पूजा पाठ कैली, दिया बत्ती कैली, गाँव मोहल्ला का आपन बलाई के टोला मोहल्ला का नई बजनाई कैली, ऊ कुल नाई सूझत। बस सबेरे सबेरे उठ के खाऊं खाऊं। अरे तीनों जन का लागत है कि काव पाई, काव ठूस ले आई, पेल ले आई, भर ले आई आंती मा। खटिया बिछाई ले आई ठूस ठूस और गोड़ पसार के सूती, भतरा काटो लोग। कहाँ से हमरे सबका कुसु सूझे बुढ़ंचा, आय? जब दिमकवा तुहिन चाट लेत हू हमरे तीनों मिली के। मने कि तोहरे कम देखात बाटे, सुझात नाई तोहरे यही उम्र में, आय? मने कि गोबर ओबर लीपत हई हमरे सोन अंगनवा में है, तुलसी माता के पूजा करे खातिर। पकड़ पकड़ करो ना, ना पकड़ के टेंगरिया उठाए के पटकब यही, होई जाबू सोझ। यही लोटाउब तोहका अब, ढर्राउब तीनों मिली मिली के हाथ गोड़ पकड़ पकड़। का जान लिहू, दिमाग तो खराब किहू ना हमार सुबेरे सुबेरे। अरे तो पहिले बतावे के चाही ना मोटकी कि गोबर ओबर लिपत बाटी तुलसी माता के पूजा करे ताई। आ का हमका पागल कुकुर काटे बा, हम अन्ना सही बोलब? बुढ़ंचो, सुबेरे तुमका बताए रहे हैं कि आज हमका पूजा गोबर ओबर लिपनी करे के बाटे, तुलसी माई के पूजा पाठ करे के चाही, तहन भुलाई जात हो। भुलनहा खर खाए हो बूढ़ा, आ कुल चीजिया तो तोहरे याद रहत है, ई ना याद रहा। लड़े खातिर हमेशा तैयार रहत हो, तोहरे उ कुल बराबर याद रहत है। भुलाई गए हुए, जन आए गए हमसे बदनी करे, खम्मा चढ़ाई ले तू सुबेरे सुबेरे का खम्मा? मोटकना भैंसिया और रतिया के बताए रहू, ये जुनिया नाय बताऊ है कि जौन घटा बढ़ा हुए लावा बूढ़ा का सुबेरे भी नहीं याद दिलाई दे ये काखर। दिमाग से उतर गया हमरे, तो का करबू, मार डरबू, मार डरबू हमें मोटका भैंसियो। मोटकना भैंसियो हथिया का सुढ़ाऊ, तोहरे तीनों जनी से ना क्यों जीत नाई पाई, क्यों हथिया का सुढ़े मुँह लेहे, जौन बाटी तू, बजिन्ना हऊ, बजिन्ना तीनों जनी। जिन्नन के घर से आ हऊ ना, बजिन्नन का बिटिया। ललकी दखिनहिया रे, तनी हमार मदद कर, मदद कर। यहाँ रे, बूढ़ा के गोड़वा पकड़ के खींच, और मुँहा में यह गोबर हम ठूस देई, भर देई जन के। टीप देई एकरे पूरे मुँहा भरे में, दहिया भरे में, जने शांत होई जाए, ठंडाई जाए, ठंडाए। बहुत गर्मी चढ़बे करे बुढ़ंचिया के। आवा, आवा बूढ़ा, कहाँ भागत हो? आवा, तुहें ठंडवाए देई, ठंडवाए। माने के परे हो बनवारी के अम्मा, तोहरे पतोहन जैसन पूरे गाँव में केहू के पतोहे नाय हई। हाँ हो बहिरा बहिनी, हमरे पतोहन कान केहू के पतोहे ना हई। कहाँ इतनी बढ़िया सुघर पतोह रही है, लड़ाका और बजिन्ना। अरे नाही हो बनवारी के माई, तहर तीनों पतोहिया बहुत होशियार, बहुत चतुर चालाकी हैं। बड़की, छोटकी, मझिलकी तीनों मिली। तोहरा ही में कुछ कमी होए, जौन तू सारा दिन ऐसे पकड़ पकड़ बोलत हू। अब पतोहियन में तोहरे कौनो कमी ना है, तोहिन में कमी बा। देखत ना हो बहिनी, तुलसी माता का कितने अच्छे ढंग से तैयार करे हैं, तबीयत खुश होई गई बहिनी देख के, इतना बढ़िया सजाए बजाए हैं। अरे हो बहिरा बहिनी, हमसे ज्यादा के जानत होए हमरे पतोहियन का कितनी समझदारी हैं। अरे समझदारी में कौनो कमी नाई ना इन्हने के। कुट कुट के भरा बा समझदारी, इतना कुट के बा कि ज्यादा कुट जाए के कारण दिखाई नाई पड़ते। अरे बनवारी क माई, पिछले जनमवा में कौनो नीक करम किहे रहू, जौन इतनी सुघर पतोह पाए हो। उहे देखा, हमरे हईं दुई जनी। थू करम क ना है, जैसे बाप महतारी कुछ सिखाए ना है, एकदम भकभेल्लर हैं, भकभेल्लर, बाइकल जेका कहत हैं। बरधनौ से बेहतर हैं, और तू पाए हो तो तुहका कदरे नाई बाटे। हाँ हो बहिरा बहिनी, कौनो पुण्य प्रताप तो करे रहन है, जौन तीन क तीनों पतोह इतनी सुन्नर मुन्नर मिली हैं। चाहे जौन बोल गरियाई देई, एन्ने कबो बहिनी कुटुक जबान हमका कहती नाय। और कहियो कहियो बहुत झल्लाई जइहें, भले कुछ बोली बोली दें, लेकिन दिल के बहिनी बहुत साफ ही हैं। तुरंते 2 मिनट में अइहैं अम्मा अम्मा करत। ए बहिनी, नसीबिया तो हम चौखटा चाड़ रहन, जौन ऐसन पतोहिया मिल गई हैं हमें। जय हो तुलसी माता, ऐसे हमरे सास के अकल बुद्धि बढ़िया बढ़िया दियो, जौन हमें सबके जाने माने अच्छे से तुलसी माता। इन्हें तनी सद्बुद्धि दियो हमरे बूढ़ा का। बोला बोला तुलसी माता की जय। अरे मोटका दुलहिन, कौनो तुलसी माता के बढ़िया से गीत गौनई कढ़ावा। हाँ, कढ़ाइत है अम्मा। हथवा में लई के चुनरिया तो तुलसी जी नहाई चली हो, सखिया रहिया मा मिली गए कन्हैया, चुनरिया उनके खींचई हो, सखिया रहिया में मिली गए कन्हैया, चुनरिया उनके खींचई हो। हे सखी रहिया में मिली गए कन्हैया, चुनरिया उनके खींचई हो। तू ही मोरी तुलसी से तुलसी तू ही नी मोरी रनिया हो, तुलसी कहाँ पायु सिर कै सेनुरवा तो कहवा चुनरिया हो, तुलसी कहाँ पायु सुंदर सजनवा तो पौआ में हावरी हो। ओ तुलसी कहाँ पायु सुंदर सजनवा तो पौआ में हावरी हो। कान्हा देले सुंदर सेनुरवा तो पौआ में हावरी हो, हे हो नहीं देले सुघर सजनवा, सजनवा बड़ा सुंदर हो। हो सखिया नहीं देले सुघर सजनवा, सजनवा बड़ा सुंदर हो। हंसी बाते पूछे राधा रानी, सुना हो बहिन तुलसी हो, तुलसी कवन कवन हो, कन्हैया बर कवन तप कइलु, कन्हैया बर पइलिउ हो। पूरब मुँहे कैली असननवा, सूरज देव पौआ लागी हो। हो राधा पश्चिम मुँहे करी स्नान, तो भोले जी के ध्यान धरी हो। हो पूरब मुँहे कैली स्नान, सूरज देव के ध्यान धरी हो। राधा पश्चिम मुँहे कैली स्नान, तो भोले जी के पाँव लागी हो। हथवा में लाई के चुनरिया तो तुलसी नहाय चली हो, सखी रहिया मा मिल गए कन्हैया, डगरिया उनकै रोकई हो।